लगे भी ना आई गए है। अब 1.5 लाख रुपया कम से कम एका हम बेचबे, 1.5 लाख रुपया। आवे दो व्यापारी आजे, आजे सट के आए हैं। आवे दो व्यापारी बा, आजे बेच देबे। अरे भैया, बेटा, छठी लाल के घर कौन है? वहाँ हुआ है? अच्छा। छठी लाल। हाँ, बताओ। अरे, हमें कहूँ भैंस लेके रहा भैया। भैंस लेके? हाँ, भैंस लेबे रहा। तो बेटा, बेचे तो ना है, लेकिन काम बात है। नहीं, हमें भैंस चाहिए। ये दाना बहुत खात थी। दाना खाते तो दाना हमरे वहाँ हम 4 बीघा हम बोए हन, चरी बोए हन, बाजरा बोए हन 2 बीघा। अच्छा। हाँ, कौनो दिक्कत ना होई। आओ, तुका दिखाई, उधर से पीछे दिखाई, गाभिन ही। गाभिन है? आओ दिखाई। ठीक है। आए हो? हाँ, बताओ। छठी लाल? बताओ। ई गाभिन आई है, लागत है यार। यार, देखो का, देखो, अरे। कितना बड़ा थन है। ये तो लतही उतही तो नहीं है यार। नहीं, आओ, चेक करिए। छुएन नहीं, वो पहले लत यार, मारे देखो, लाग। कितना शुद्धि भैंस है, देखो। हमें भाई एकदम शुद्धि गऊ चाहिए भाई। ये गऊ है बिल्कुल। कई महीना गाभिन? गाभिन ही 12 महीना गाभिन ही। 12 महीना। अच्छा। गाभिन भाई बढ़िया है। बहुत मेहनत कीने तब 12 महीना गाभिन है। अच्छा, अच्छा। देख लो, हाथ वाथ लगा के देख लो, बढ़िया है। 4.75 लाख रुपया देबे। अरे, अरे, एकदम लगता है।